बहिनी, कहाँ गवा चहेटुआ, अबे भैंसिया न छोड़ी। आय बहिनी, कतौ का होए, उ तो घूमते तो रहा, तो उल्टा सीधा काम तो करत रहा। और ना छोड़ी त खाए ना तो का दुधवा दे, हम कहत हई। अब पता ना का दे, ओकर तो ना होत ना का। ऐसे तो जीव उबियाई गया है, कौनो काम नहीं करत टाइम से। कतौ एह मुँह छुछुआत होए। हाँ, तो छुछुआ छुट्टी पाई है, छोड़िए। देखा था, छोड़े टाइम होई गे। अरे। कहाँ गा रहे हा? गा रहे जानत हवा, एक भैंस बच्चा करत रही, हम बतावे खुजड़ी हम बहुत दूर। आपन भैंस नहीं छोड़े का, वहाँ दूसरे खुजड़ी हेरे गा। अरे हम कहे चल दे, छोड़ा लगे जैसे तिराई नदी ला है। और एनहु भौजी छोड़ दे थी। भैंसिया? हाँ। तो पूरे माँ चलिए, माँ गदेला रोवत है। तोहा गदेला रोवत है? हाँ। ए भौजी, तोहा गदेलवा कब भरा है? जब उनके पड़ी है, बच्चा करे। हैं? जनता ना जब अनिया पथरवा आए रहा ने, मंगरू देखिए सदिया जब रही। अच्छा, सदिया। हैं? अरे कौने महीने? अरे जब खूब पथरवा पनिया बड़ा बड़ा पारन आए रहा ने। चला छोड़ा जाए दे, हम समझू ना पाउब उनके कहत यहाँ जब उनके भैंसिया रही, हाँ? पाथर पड़ा दिया। अच्छा छोड़ा जाए दे, हम जल्दी भैंस लेके आए, हाँ? हाँ, जल्दी भैंस छोड़ दे। हाँ? ई के यार, का हियाँ बैठ जंगलवा में करत है? कहो, जंगलवा में बैठ के का बा माला सारा डोलावत है? चलते सारे से पूछी थे, रुकत बताई थे। राम, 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 हाँ? राम। ए, के है हो? राम, राम। अरे के है यार? राम, राम। तू जंगलवा में का करता है? राम। बतावत है कि भाई चढ़ी एक लाठी तो कहीं। मारा भाई बेड़ हो जाबे, के है तू हियाँ का करता है? तोरे भैंसी सींग जपत ही। हमरे भैंसी सींग काहे जपत है? ऐसी का होत है? ऐसी भगवान मिली है। भगवान मिली है? हाँ। अरे यार, हम तो गोरू चरावत रहे, हमका पते नहीं कि हमरे भैंसी के सींग जपे भगवान मिल जाई। तो हमहू जपी, हमहू मिली है। जपा, जा तू जपा। ठीक है, हमहू मिली है चलते, भगवान, जा। चलते ही, चलते ही, हमहू जपे। और झूठ बोला ना, तो देखत है लाठी। हाँ, जा। यहाँ का आज नहीं कहाँ ये बनाया जिन जा। जा। देखी भगवान मिले तो मिले। जपब, हमहू भैंसी के सींग जपब, हमका मिलिहे भगवान, 10-15 ठे मांग लेब और भैंस, खूब सारे चराउब, खाब माठा, दूध, दही, घिउ, नाही, घिउ ना खाब, घियना बेच ले, पैसा मिले, दुइ भैंस और खरीदब, जानत हवा। ठीक है, चलते ही जगह बैठा है, बैठ के हमहू जपब। जपत रहा, ये रहा। अच्छा, अच्छा, याद आइ गे। भैंसी के सींग, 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 स्वामी। हाँ। ई का जपत है? हमारे का जपत है, हमारा नाम लेता। तोहार नाम तो शंकर जी है, भोलेनाथ है, कब से भैंसी सींग हो गया? हमार नाम ना, हमार नाम अनेको है। जौने नाम में जे हमका हेरत है, हम वही भेष में मिल जाए। Oh no! ना विश्वास हो ना, तू जाके पूछ ले उसे, वो हमारा नाम लेता है। चल तई पूछी थी। हाँ, अबहीं हम जाबे तो हमका पगलवाए, ई बरे हम पार्वती के भेज दे ही, जाए नहीं पूछे, अबहीं समझ में आए, ये है पागल। अबहीं हम जाब तो हमका पगलवाए, ऐसे अच्छा है जाए नहीं पूछे, अपन सब कुछ पूछ के ही जनिए अपने आप। अबहीं हमका बहुत देर पगलवाए, ई बरे हम नहीं गए। जा, जा, पूछिए सही हो जाइए अभी अपने। सींग, भैंसी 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 सींग। अरे, ई का जपत ह? भैंसी सींग, भैंसी सींग, भैंसी सींग। अरे, ये मुँह खड़ी है, हम का जपत है? भैंसी सींग, भैंसी सींग, भैंसी सींग। हाँ? सुनात नाहीं ना, अब एक झाप मारब ना, धनन जा गया। तोरे भतारे के नाव जपत ही। बोले आया, जा। भैंसी सींग, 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 भैंसी सींग। का भा? का बताई? तोहरे नाम जपत हैं भोलेनाथ। कहत रहे यही हमने। हाँ, अब हम जान गए, तू कण कण में बसा है। हाँ। और रग रग में बसा है। हाँ। भैंसी के सींग में बसा है। कौन बसा है, चाहे जहाँ हेरबू, वहीं यही। अब हम मान गए। हाँ। चलिए अब। चला। भोलेनाथ, इतना दिन तपस्या लीन ही, तोहरे आज दर्शन देहा महाराज। हाँ, खुश होइ गए हम एकदम, पसंद है। रहा हमरे भक्ति से। हाँ। हमहूँ एकदम खुश कइ देहा भोलेनाथ। हाँ, एकदम। तोहार माला जपत ही हम बहुत दिन से। आशीर्वाद है एकदम। ठीक है प्रभु। हाँ। माता पार्वती, तू एकदम देखो। खुश, खुश रहा, खुश। ठीक है। सब गुण जान ला, संपन्न है, सब कुछ मिले जौन चाहब्या। सुख समृद्धि बनाए रहो देवी भोलेनाथ। ठीक है, आज तू के या जौन भैंसी के सींग जपत है? अरे पार्वती माता, ऊ गंवार है, गऊ चरवाहा है, ओका बताइ दिहे, यही परेशान करता। हम कहे, "जा भैंसी के नाव जपा, भोलेनाथ मिलिहैं।" उहै आउ भैंसी के नाव जपता है। हाँ। भले बताइ देहा। हाँ, ऊ जपै दे ओका। हाँ, अब ऊ भोलेनाथ ऊ दर्शन देइहैं। हाँ। हाँ, देइहैं दर्शन। हाँ।